कहाँ यार तोहार दर्शन भा है, कहाँ दिखाई गयो भैया? काहे का ना आई, का बतावत यह? का भवा? फैलाए के रहा ना आई तो। तो का करी, फैलाए के ना रही तो ओका दई दी का? आई ही अपन ही आधा, सब चीज में आधा आधा हिस्सा लेबे। केथा का हिस्सा लेबू भैया, कौन हिस्सा अब आई है तू ले? अबे तालुक ना देखाई पर उ हिस्सा आवत गया, ले आवा दई दी का ले। काहे ना देबू तू? ना देबे, एको रुपया, एको हिस्सा ना देबे, एक चूर ना देबे। बढ़िया है। इतनी बोरिया लइके एक ठो में गेहूं दे दू, एक ठोरे में आधा चावल, एक ठोरे में घर दे दू, एक ठोरे में खेत दे दू। अच्छा। सब में दे दे भर भर के। कुछ ना देबे। ज्यादा बोलू जिन, बता देते हैं भाई, फिर एको न पाबू तू। कुछ ना देबे। हाँ, आई केस मिठाई खाए के रखी है। का करबू, का मिठाइयों में हिस्सा लेबू का? एमा का आधे हिस्सा ना है का माय? बढ़िया है। हिस्सा लेती है। बतावा, और खाए पी के। हाँ। छेना वाला खावा है और का खावा ना जाए का, हुआँ तो कभी धरा रहे का? बतावा, खाए खाए बैठी यहाँ सब जनी। सब केथो में हिस्सा लेती हैं, और केथो में तो ना हिस्सा देती है, एमे हिस्सा आई है ले। तो बड़ी हिस्सा ले भैया। कुछ ना देबे, एको कुछ ना देबे। आई तोहार ओरिया बोरिया देब बहाई हम। तू बहाई देखा, फिर तोका बताई थी भाई। जानू? आ, यहाँ बढ़िया हिस्सा है। लेके, अब तू ज्यादा उनके परधरो कथा पे जिन कूदू, बताई देता, ये परधा उरधा हमरे कुछ ना कर पाई। हिस्सा आई है लेके आती है, एमे एक ठोरे में गोहूं दे दे, एक ठोरे में चाउर दे दे, एक ठोरे में तो है हियाँ। काहे का हमार हिस्सा हियाँ ना है का, जौन आधा हमार हिस्सा है? खाई ले है, आज छेना वाली, ये करत यहाँ आई। तो तू अपने थे ना पाऊ तू का? उ हुआं तो हमार हइये बा, हियाँ आधा द्या हमार। ये कैसे आधा तू लेबू? कैसे ना देबू तू आधा? कि मनई आराम से कहा था कि हाँ, जौन कुछ होए, हम दे दे दो। कहा कि हमार आधा हिस्सा दे। आधा हमार हइये है, आ तू सब ज्यादा उनके वो सब जिन कूदू, बता देते ही प्रधान के तपे। उनका तो हम ऐसे सहुरा के इनका पानी पूछे, ऐसे सिखाऊ ना। पूछा जी, अरे इनका तो छोड़ा, जौन हियाँ के डीएम, एसडीएम है, तो हमरे कन्नी उंगली ना चाहते। ठीक है, तू सब ज्यादा जिन बना। अरे हइये तू ऐसे नहीं नाचत है। का कहे रे? ता जब मुँह ज्यादा चलता है कपर कपर, ए ना बोलती है, ते काहे बोलती है? आ का कहत या हाथ वैसे हइये या तो कन्ने उंगली तो नचबे हाँ, करी। कैसे यही बतावा? आ, भाई आई, आई हिस्सा ले तो आहा नाही वैसे। ले भैया हिस्सा। जात ही हम। अब ही जात ही अंदर गेहूं चाउर भरत ही आवा। चला भरा देखी आधा ले। जा, तो पाए यहाँ, जा संभाला। तो इतनी वजन हो गया है। ई, आओ रे, ई तो होता ही नहीं है, इतनी वजन हो गया है, लागत है आधा से ज्यादा भर ले। ई, जाई एकर रख के आई तो फिर ली रही। का बुआ, ई का लेके जात या तू हमारे घर से? का बताए नहीं गए, गेहूं चाउर जाते ही ले, आधा हमारे है तो आधा ले ही हम। कैसे तू ले जाबू? अम्मा कहाँ गई? का करिए तोरे अम्मा अम्मी? तू के तो हम कहे तू काहे लेत या है ऐसे? हम कहती हम लेब। काहे के लेके जाती है? हम तो कहे ना है हमारे आधा अरे बा। तो हम कहती तो ओका खाना चाहिए, पानी चाहे, का तू लेके जाबू, घर दुआर वाला लेके जाबू? हाँ, आधा आई ले, अबे घर और ना दी। जबरदस्ती या सब छोड़ ओड़ ले भाई, हम कुछ देब ना। ज्यादा जिन बोली, बताए दे, ज्यादा। प्रधान इनके अंडर में आ, इनके मतलब सब गई के प्रधान इनके अंडर में, हाँ, हमरा के प्रधान जात ही, पुलिस ले आए के आधा घर ले, ठीक बा? आधा घर तो दुअरवा दे दे। अबे आधा खेतवा में ले। ठीक बा? सब ले ले। हाँ। कहाँ के तोहार नंद ही जैसे कुकुर यहाँ है। जात ही हम एकरा क्या टमटम होई खड़ी है, पहले लाद देत ही। ये छोड़ ले, इनका दिहू जी कुछ बताए दे। कुछ न ले जाबू, जा अब पुलिस लिए के जा ले जाओ। हाँ। ज्यादा ना बोलो, अपन ले जा ना। नहीं, चला जा। ठीक है, जात ही। बतावा, इसने जबरदस्ती आला चली गई है घरे सामान। सब कुछ है, भटोर को पता नहीं का, का सब भर ले। और चार बोरिया रहे, चारों भर के घरे भरे। बतावा, इतना काज, इतना काज नहीं का भरे, देखो तो इतना गरु है, बोरिया जाबो ना करे।